अरे अम्मा, तू तब से सुततई बाटिउ, हाँ, उठि नाई पावत ही कि जाई तनी भर भैंस गोरू खत्ती कुछ लई आई खाए पिए के भूसा भर्री, और यहाँ सुतत बाटी। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, तोहरे सुनातउ नाई बा का? अम्मा, हे अम्मा, हे, उठा हे अम्मा, अम्मा। कहूँ बुढ़िया मरि तो नाई गई दादा। ए अम्मा, अम्मा। लागति बाई चली बसी दादा। चलो, कम से कम घरा दुआरवा तब हमरे लोग के नामे हुई। ए दखिनाही, दखिनाही, ललका, ए ललका, अरे आवो दूनो जनी तनी भर, ए झिनकुक बप्पा। का होई गई जीजी? अरे आवो वहीं से बलबू, यहाँ आओ, जल्दी आवो। का भई जीजी, का इतना हड़बड़ाई बोलाई लिहु है? अरे देखत बाटिउ, ललका दखिनाहा, अम्मा उठतई नाई बाटी, का जनी काहे, देखो तनी भर तो। आय हमार जीजी, ऐसन कैसे होई सकत बाटे? अब सूती तो लेकिन कब्बे के नाई है हमार जीजी, तनी भर जगावो उठावो, देखो काहे नाई उठत बाटी, आ गहरी नींद में सूती हुई हैं। हाँ हमार जीजी, अबहीं तक तो हट्टी कट्टी रही। अरे गौवा वाले सुनिहैं ना तो कहिहैं कि जहर माहुर दई के मार डारी हैं। हमार जीजी उठावो, देखो, देखो, उठाई हुआ, कौन पता गहरी नींद में सूती गई हुआ जीजी, उठावो। का करी रे दखिनाही ललकी, उठायन है, तीन चार दाई बलायन है, अरे कई दाई बलाई भैया तब से, लेकिन उठत नाई बाटी। तनिक झिनकू के बप्पा के बलाओ तो, और डॉक्टर के बला के लइके आओ, जल्दी जा। ये जीजी, तू ना बड़कनू बलावा, आ हम जाइत है डॉक्टर के लगे फोन कई दीत बाटी। का तोहरे लोग चिल्लात बाटे हो? अरे झिनकू के बप्पा आई गयो, हई हई देखो, अम्मा कानी काहे उठत नाई बाटी। कानी काहे? अरे सूती होई, तनी निधड़क सूती गई होई, अखिया लागी गई होई, थकी हारी रहैली, त सूती होई, त नाई उठती बाय, तहूँ त कुंभकर्ण के नींद लई लेले त नाई उठते। मने तोहे मजाक सूझा बाटे, यहाँ अम्मा उठत नाई बाटी, दिमाग खराब बाटे, ऊपर से तोहार और नौटंकी। जा तनी भर डॉक्टर के बला के लइके आवो। ओहो, रुका, अच्छा बला के लाइत बाटी। हेलो, हेलो चौधरी डॉक्टर साहेब। हाँ, हाँ, बोलिए। कह रहे हैं तनिक हमारे घर आ जाइए तो। अरे तो कैसे आ जाएं हम? हम नहीं आ पाएंगे, लेने आइए तब आते हैं। अरे तनिक भर आ जाइए डॉक्टर साहेब। अरे तनी हमार अम्मा उठ नहीं रही हैं, तब आ जाइए। उठ नहीं रही हैं का मतलब हमेशा के लिए सो गई होंगी, इसमें आने की क्या जरूरत है? ये डॉक्टर साहेब, तू ज्यादा बोलिए नाही, ठीक है ना? आ जौन कह रहे हैं तौन आके कीजिए, आके देखिए हमारी अम्मा उठ काहे नहीं रही हैं। ओहो, यहाँ पे पेशेंट आके लाइन लगाए हैं, यहाँ इनकी अम्मा को हम देखने आए। ठीक है, अच्छा रुको, आ रहे हैं 5 मिनट में। का भाई, का कहिन है डॉक्टर साहेब? कहत हिन 5 मिनट में आइत बाटी। अच्छा, तब तक तनी देखो कानी कैसे हथवा पकड़ के देखी जाला कि जियत हिन कि मरत हिन, तनी देख लिया उहे कई के। हाँ बड़कनू, तनी देखो का भई बा अम्मा के। अबहिन कल्हिया तक नीक रही अम्मा, नीके सूके गई है खेते बारी से, लौट के आई है, आ आई रतिया के कहीं जाई हम सूत जाई खाना पीना खाई के, अब भोरहरिया देखी थई तो उठतई नाई बाटी। अरे कुछो नाई भई बा अम्मा, तोहरे लोग टेंशन ना लियो। क्या हुआ है, कौन है पेशेंट? ए, डॉक्टर साहेब आई गया है, सूती है, देखो। ओहो, देख के ही लग रहा है कि ये जिंदा नहीं है। बाकी तो हाँ, देखिए, नहीं है, इनका सांस नहीं चल रहा है, दिल की धड़कनें भी बंद हो गई हैं, मतलब ये मर चुकी हैं। अरे हमारी अम्मा, तू ऐसा नहीं जा सकती हो अम्मा। चलिए हम जा रहे हैं, हमारा 500 रुपया दीजिए। ओए, 500 रुपया? कैसन 500 रुपया डॉक्टर साहेब? अरे आके चेक किया हूँ उतनी दूर से, उसका 500 रुपया। ए डॉक्टर साहेब, ज्यादा ठगाओ ना, ठीक बाटे, मरल लोग के तू 500 रुपया लियाबो, पाप लागी तोहरे, समझ लियो। ज्यादा बोलो नहीं, 500 रुपया दो, हम चले अपने काम पे। ठीक बा, ठीक बा, जाओ खातम लिख लियो, बाद में ले लियो। हमारी अम्मा हो, ये अम्मा। ए अम्मा रे, ये अम्मा। कुल जगहिया जमीनिया वैसे छोड़ के चली गयू, नमवो नाई लिखियो हमरे लोग के। इतना सेवा करे के बाद फल कुछु नाई दिहू। अरे हमारी अम्मा हो, कल्हिया तक नीके सूके चलत रहियो, नाई जानन तू आजे मर जाबू, नाई तो अंगूठवा लगवाई लिहे होइत दादा। अरे हमार अम्मा हो, ये अम्मा हो, उठ जाओ तनी देर खत्ती, सैनिया कह दियो फिर मर जायो हमार अम्मा। तोहरे लोग का दिमाग तो ठीक बाटे, मने तोहरे लोग का खुशी होत बा कि गम, हमरे ही नहीं समझ में आवत बा। हमार अम्मा मरी गई और इनके लोग के प्रॉपर्टी चाही। हाँ तो तोहरे अम्मा के लइके चाटी, आय का करते रही जी के? चुपाई मारी के जाओ, नाऊ आऊ बुलाए लाओ, समझो कि नहीं, जाओ यहाँ से। जा, कैसन मेहरारू पाई गए रहन हम। हम तो जाने रहन खाली हमरे ही पैसा दुर्व्यवहार करली। हमरे अम्मा के प्रति एकरे अंदर इतना छल कपट है, हम नाई जाने रहे। अरे हमार अम्मा हो, उठी जाओ अम्मा। ना रोवो जीजी, अब का करबू? ये बहिनी, का होई गए हो? तोहरे लोग काहे रोवत बाटे खटिया पकड़ पकड़ के? आए सुनेन है, दौड़त दौड़त भागी भागी आइत बाटी। का होई गए ऐसन तोहरे लोग रोवत बाटे हो? अरे हमरी जीजी का बताई, अम्मा हमरे छोड़ के चली गई हो दादा। आय, आई हो हमार मैया, अबहिन तो हमरे लगा कल्हियाँ आके बैठी रही नीके सूके, कहीं कि चलो गेड़ वेड़ छिली लावल जाए, तनी भर घास भूसा लई आवा जाए, तो हमरे दूनो जनी गयन है। अब ऐसे कैसे मरी गई दादा? आ कुछ न नाम न खबर, न तबीयत खराब, कैसे मरी गई? डॉक्टर के बोलाए के तनी देखवावो, कौन पता बेहोश उहोश होई गई हो कमजोरी से। डॉक्टर आए रहिन, कहिन है मरी गई। अरे हमारे अम्मा हो। तब का करबू बहिनी, जेका जाए के रहला ते चलई जाला, ना रोवो। ये बहिनी, दुखी नाई बात के बाय कि मरी गई, दुख यह बात के बाय पूरा जर जमीनिया वैसे छोड़ के चली गई। आय? अरे, अरे, कहे का मतलब बाय कि मने ऐसे मरी गई है, जर जमीन सुनसान कई के चली गई है, के देखी भाली अब वका? अच्छा, अच्छा, हम कही बहिनी, तू एतनी ललचही बाटिउ कि अम्मा मरी गई तोहार, आ तू कहत बाटिउ जर जमीन के। आग लागई जाए जर जमीन में।